अच्छा बोलेउ ना केउ जनी, सुनो चुपाई मार मार काव काव बतुआत ही जीजी। केहू नाहीं बोली दादा, सब सुनही करती तो बैठा। हेलो, हेलो, हेलो। कहाँ लगावत ही हो, कौनो थाह नाहीं लागत है। अरे पहिले बतुअइहैं तब तो जान पइबू कहाँ लगावत ही। हेलो, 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 न जनी कहाँ फोन धरा है, नेटकौरो नाहीं है लागत है। हेलो। हाँ बच्चा, मोटका बोलत हियो? हाँ अम्मा मोटका, और अम्मा, अम्मा नमस्ते। जियो, सुखी रहो बच्चा। और कहो जियरा का हलिया? अम्मा रे जियरा का हलिया चलिया तो ठीक है, यह सोचत रहेनी आन लेते चली आइत तो बड़ा नीक रहत, जियरा कचाई गा है रे। अरे आइत वहाँ तो महुआ हुआ बीनित, बाद मा झुरवा तो बेचते, कुछ तोर फायदा होत हमरे आए। हो देखो तनी दादा जीजी कहे, महुआ बीन के बेचे करती नैहरे चली जइहैं, महतारी क धनी करे के सोचत ही। हाँ, अब जहाँ सोची थी कि चली जाई नैहरे, महुआ हुआ बीन के, गेहूं बाली वाली बीन के अपने महतारी देई, महतारी बेचे, पैसा पावे, तब हम कहती नैहर चेतत ही, अब अपना चेतत ही तब नाई मोटका। हाँ, हमार बहिनी, नीक कई हो सवाई दिहु, सही हो, बहुत चुवत है महुआ, बकिर तो केउ बीने वाला नाई है। अरे अम्मा, तब हम हई नाई रे, तब बेच दे, आने आ जा भैया, हम चली आई। देख छोटी रहन तो केतना महुआ बीनत रहन बोरा क बोरा, अब बेचत रहे 8-10 हजार के बेच ले जात रहे, नहीं अम्मा? हाँ हमार बच्चा, जब से चली गयो तब से महुआ हुआ के बीने वाला हइये नाई है, नहीं तो जरूर 10-5 हजार के व्यवस्था होइ जात रहा, बेच देत रहन। कहिया भेज दी बहिनी? अरे अम्मा भेजे कवने रे, आजे सझवा भरे में भेज दे तो चली आइब हम। अरे अच्छा हमार बहिनी, अब्बा आवे लड़िकवा, तब कहित है कि जा अपने मोटका दीदी के लइ आओ। और बताओ बहिनी, कहाँ है, कहाँ से बोलत हियो? ये अम्मा अपने घर के पिछवाड़वा है ये, जहाँ बसवा वसवा है, वहीं केरा पेड़ लाग रहा, तो खूब फरा रहा। हम कहे लाओ पकौड़ी सकौड़ी भरे काट लेई और यहीं दुई झोंका अम्मा से अपने बतुआयु लेई, केहू हइयो नाई है। अरे जनते है दुपहरिया नेवारती हुई है सब है। एतनी खिलाड़ी जीजी हैं, हमरे लोग का सोचत ही दुपहरिया नेवारत ही। ई तो कहो हमरे लोग तनिक सुहताए चली आवा गे पिछवाड़वा कि देख लिया गे न बतुआत। हाँ, हमरे लोग के मुँह पर हमरे लोग का बहुत मोहाली। नैहरा से गई बड़की माई, बताओ। अरे बहिनी, कहो अपने पटोहियन का हाल, बड़कुआ बहू का, कोयली वैली का? आय अम्मा, कोयली मराई जाए, हर घड़ी वही बड़कुआ बहू से बाझत हवा कर। हाँ ये बाप, हमें कहा थी कोयली मराई जाए। अरे अम्मा ना जनते जौन गोरहरकी ही लड़की जुल्फिया, वो और बड़ी दूर का चली ही, पेटे मा लड़िका है, कलिया गई रही डांगडर लगे। आओ जब से डांगडरवा वैसे हरामी डांगडरवा रहा, दुनिया भर का चीज खाए का कहि दिया है रे अम्मा। अरे वो फल फ्रूट आवत है, बूढ़ा बूढ़ा मंगा मंगा खूब खवावत ही। हाय रे दादा, एतने पानी में हई जीजी, कैसे हमार चुंगरी अपने महतारी दागत ही देखो। हेलो, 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 अम्मा, कटि गा का रे? नहीं बच्चा, कटा वटा नाई है, तू बोलो, हम तोहरे परिवारन का पूरी बात सुनित है। ई का रे अम्मा, मुँह में कुछ भरे है का? अरे पान खाइत है, तू जनते हो हम पनवा क कितनी शौकीन है। ए हाँ रे अम्मा, का करी, बेहि क आन तो तोर बहुत आदतिया कुल भुलात चली जाइत है। हाँ रे अम्मा, तोर आदतिया तो रहबे किया पनवा खाए। और बताओ बच्चा, खाए पियो? हाँ अम्मा, खान पियन हुआ, सभे जात रही अपने अपने कोठरी में सूते, तो हम कहन लाओ जाई केरवा तूरे आई, और वैसे दुई झोंक अपने अम्मा से बतुआई ली। अरे अम्मा, जौन दखिनैया क जेठनिया ही चकरेठिया, अरे वो बम्बई में जब रही तब मर्दे के साथे रहत रही, मौज रहा। हाँ, खूब बढ़िया बढ़िया मलगब्बा मारत रही, काटत रही नीक नीक चीज मर्द लावे खाए पिए वाला। उनके दुई बेटवे दोनों वहीं भए। ओकरे बाद में जौन ये ललका जुल्फा है, ये तो मर्द के दुलारी ढेर है ये ही, और जौन कोयली ही, वो तो घर भरे के ऊपर दबाव बनाए ही रे अम्मा। देखा कैसे अपने महतारी से अम्मा कोयली कोयली कहा थी। अरे दादा, तू ही भरे कहा थी, हमरो तो को करम नाई छोड़त ही। अच्छा धीरे बोला, धीरे, नाई सुन लिया अब्बा। अम्मा, हेलो, हेलो, कटि गा का? नाही बच्चा, कटि नाही सकत, चाहे जौन हो, पेड़े तरे बैठ गए हमहू। का करी, तोहरे बप्पा चला गए खेते, वही अमवा के अलंगिया जौन अमवा के पेड़वा है, अरे खूब बढ़िया बढ़िया टिकोरा लाग गया बहिनी, चटनी पीसे लायक, और लड़कवे कुल दहिजरा पुतवे झोरे खात हैं, तो कहिन कि जाए लइ आई चटनी चुटनी भरे, हम कहिन जाओ लइ आओ, तब तक हम ही पेड़वा तरा हई। और बताओ बहिनी, तोहरे घर के बुढ़िया कुल ठीक ही तीनों? हाँ अम्मा, तीनों बुढ़िया ठीक ही। जब पतोहन के ऊपर शासन करे ख तो ठीक नहीं रही हैं, जब पतोहिए शासन करती तो देखित कितना ठीक रहती बूढ़ा लोग। तो कहो बहिनी, ऐसे जिंदगी भर अपने बूढ़ा का डेराबू? बूढ़ा लोग वही नरधावक मेहरारू कोयली से सही रहत ही, न तो हुए ना। अरे अम्मा नाई जनते हमरे बड़कुआ बहू का, हमरे पतोहिया जौन हमार पतोहिया ही। अरे अम्मा, वका डेरवाए लइ गई, लेकिन तो जौन हमरे देवरानी के पतोहई कोइली, वका नाई डेरवाए पाही केहू। एक्का दाई घुरुक के ठौंक ली, बस भगइनी बूढ़ा लोग। अरे बहिनी, तो नतोहिया हुए ना, नतोहिया से सबै डरात है। नतोहिया बड़ी तेज तर्राक होत ही। आ जाए अम्मा, वही देखित ना है हमार पतोहिया, आखिर हमार पतोहिया तो नतोह लागे बूढ़ा लोग के, तवन पतोह हमार डेराए जात ही। देखा अपने पतोह के बड़ाई मारत ही। हाँ, हे रे दादा, अरे हे हमार रखरिया, अरे जैसे दखिनहिया के जेठनिया खोंखा है। हाय बहिनी, अरे तोहरे दखिनहा के जेठानी जैसे खोंखा है। हाँ रे दादा, बच्चा पिछड़ के घुमड़ के देखो तो, सुन तो नाई रही कुल मिली हरजइनी ये बतिया तहार। हाँ रे अम्मा, देखी था, रुक। अरे बाप रे, भाग चलो, भाग चलो पीछे सालिस। दादा, दखिनहा के जेठानी वैसा है ही, ढोकासी लागे लागे इनके। तो का करी दादा, सुरसुड़ी धइ लीस। भागो हाली, चाहे सुरसुड़ी धरे हो, चाहे मरमरी तोहरे लोग के। हाय रे दादा, हो देखो कस भागत जात ही तिरपट्टा। एकर मतलब पूरी बात सुनी हमार तीनों जनी। अब लुकाने हुआ तका जब चिड़िया चुग गई खेत, जब सुन ली सब है तो अब का करब लुका के।